आ जरइ जाई बहिनी, ई चूल्हा हुए कि भट्ठा, कब से फू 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 यही फूंकती है, बरतइ ना ना चूल्हवइ। एकदम इहे जान लिया बहिनी, हमार दिमाग खराब होइ गवा ये चूल्हा से। अरे बड़की जिज्जी, बनि गवा? हाँ, हाँ, बनि गवा, बनि गवा, आवा खाबू, परसी दी। अरे बड़की जिज्जी, आज कौनो नीकै चीज बनावत यहाँ तबै महकत बाई बहरा वाले जिज्जी। काहे ना खा जिज्जी, काहे ना खाबै? लावा दिया खाई जिज्जी। दखिनहा नहीं के घुंघुट्टहा, हमार देह ना जारी, हाँ, एका हम बताई दीत हई। हाँ? अरे मोरी मैया, अरे का भा बड़की जिज्जी, का भवा? का कहि दिया हम तोहका? हाँ बहिनी, देखत यहाँ तोहरे सब जनी, वैसे चूल्हा बरत नाई न, कब से यही परेशानी है हम। अबहीं कुछ बनायो नाई बहिनी, भूख के मारे हमार जीव जात बाय। अबहीं चायो नाश्ता नाई किहो, अइये आई गई आग में घिउ डारे, दखिनहा घुंघुट्टहा। आर मजा लेथी बहिनी, यही सब टिपुआसी बोली बोली। हाँ? अरे नाही बड़की जिज्जी, राम जाने गंगा जाने जिज्जी, तहार मजा नाई लेती है हम। फुरे जिज्जी, बहुत बढ़िया महकत रहा बहरवा, त उहे सूंघत सूंघत हम चली आयो, कहा ला देखी जिज्जी का बनावती है। जिज्जी फुरे भाई चाय नाश्ता नाई किहे है। अरे जिज्जी, जिज्जी हम बनाए ही कचालू और चाय, चला जिज्जी खाई लिया, चाय पी लिया जिज्जी, गुस्सा ना। अबहीं की है आवती है गन्ना छोलि के, पाड़े गन्ना कटत रहा हो, हुआँ बियसिया मा वतनी दूर, वतनी दूर से गयो, गन्ना छोलि के लइके आयो एक पूरी। अब वतनी दूर से लौटत लौटत ई जूनी होई गे, तो कहे लाओ अब काऊ बनाई चाय नाश्ता, लाओ खिचड़ी धई दी, खिचड़ी चुरी जाए, और उहे खाई लिए बे अब्बे। तो उहे खिचड़ी छौंक्यो, और छौंके है तब से चूल्हा बारत है, फूंकत है, बुताई गवा चूल्हवे नाई बरत बाटे। आ यही माई के तू टिपुआसी बोलत है तो गुस्सा ना लागे? हाँ, नहीं के। अरे बड़की जिज्जी, चला कौनो बात ना, ना गुस्सा ना जिज्जी। आ गैसिया का होई गे जिज्जी, गैसिया पे काहे ना बनाई चूल्हा बारे यहाँ? ते गैसिया खतम होई गई बाटे, हाँ। आ गैसिया हुआ तो का करे हम चूल्हा बारे, तो का हमरे सौकी लागे रही फूं फूं चूल्हा फूंके का? अरे बड़की जिज्जी, का आय होत बाटे? का बनावत या हो जिज्जी? अरे लिया बड़की जिज्जी लिया, लड्डू खा जिज्जी, लड्डू खा, आज बड़ा खुशी के दिन बाय। आहा। अरे लड्डुया तो हम खाबे करब चटकीला, पहिले ई बतावा खुशी के बतिया का बाय? अरे बड़की जिज्जी पूछा ना, बहुत भारी खुशी के बात बाय जिज्जी। अरे हमरे बड़े के बेटौना के नौकरी लाग गई बा, सरकारी नौकरी। सरकारी नौकरी? अरे चटकीला बहिनी, कौने चीज के नौकरिया लाग बाय सरकारी नौकरी? अरे बड़की जिज्जी, हमार बड़का बेटौना सफाई कर्मचारी के नौकरी पाए बाय। अरे सबसे बड़का सफाई कर्मचारी के नौकरी पाए बाय, सबसे बड़ा सफाई कर्मी हुए हमार बड़का बेटौना। अरे बहुत रुपया कमाए अब हमार बेटौना, बहुत रुपया कमाए जिज्जी। हाँ? सफाई कर्मी के नौकरी? हाँ बड़की जिज्जी, हाँ, सबसे बड़का सफाई कर्मी बनि गया बा हमार बेटौना। अब हट्टियो बहिनी चटकीला, उनका उहे नौकरी मिली सफाई कर्मी के, और कौनो नाई नौकरी मिली? अरे बड़की जिज्जी, नौकरी नौकरी हुए, और उहे सरकारी नौकरी हुए, का भा सफाई कर्मी की नौकरी हुए? हाँ, और का चटकीला जिज्जी, सही कहती है, देखती है जिज्जी, वैसे आजकल नौकरी नाई मिलत है हाली सफाई कर्मियों वाली। आ कौनो नौकरी हुए, काम करे से मतलब बाटे। हाँ, सरकारी नौकरी है, बढ़िया पैसा मिले, सफाई कर्मी हुए, चाहे जवन हुए। हाँ? अरे मारा बहिनी, हाँ, केहू मरा टूट नाहीं ना नौकरी के, जाए सफाई कर्मी नौकरी करे, वैसे भले घर ही रहे, बैठा रहे, घरे के काम काज करे। अरे बड़की जिज्जी, तू समझती ना यहाँ। अरे जिज्जी, अब हमार बेटौना हुआँ सफाई कर्मी काम थोड़ा करे। बढ़िया बैठा रहे कुर्सी लगाए के हुआँ, तू जो सोचती है वस नाई जिज्जी। अरे सफाई कर्मी की नौकरी है तो सफाई ना करिहे तो और काव करिहे, कहाँ कुर्सी लगाए बैठा रहिहे? चटकीला तू हूँ जैसे बात ही करत हूँ। अरे बड़की जिज्जी, तू समझती ना यहाँ। अरे जिज्जी, हमार बेटौना जवन नौकरिया पाए बा सफाई कर्मी वाला, उ बड़का सफाई कर्मी वाला आए। जानी जिज्जी, वहमन वका काम नाई करे के बा हमरे बेटौना का, उ तो बढ़िया आराम से बैठा रहे कुर्सी लगाए ऑफिस मा। आ जिज्जी, सरकारी नौकरी आए, 40,000 रुपया महीना बाय तनख्वाह, जानी जिज्जी। अब वही में दुइ ठो मनई लगाई दे हमार बेटौना, अब कैसंती में सब काम करिहे, सफाई करिहे, जाई जाई, अब उनका 5-5 हजार रुपया महीना दे देइहे, बस काम खतम। अब बचे 30,000 रुपया महीना, तब का तो हमार बड़का बेटौना पउबे करे। जानी जिज्जी, अब समझियो। ऐसे हुआ थे हो। अरे हाँ बड़की जिज्जी, चटकीला जिज्जी सही कहती हैं, ऐसे हुआबे करत है। अरे जिज्जी, हमरे उहाँ, हमरे अम्मा खिया, हमरे बगलिया एक जने हमार काका लागे, वनहु पाए हैं सफाई कर्मी वाला नौकरी। मुला जिज्जी में कहियो जाते नाई काम करे सफाई कर्मी वाला। एक ठी मनई लगाए हैं, उहे मन के संती काम करत है जाए के। अब का आपन पैसा दिया थे वहीं। अपने तनख्वाह हमा के दे दिया थे। आ जानी जिज्जी, आपन दूसर काम करत है, घरे बैठे बैठे पैसा कमात है, जान लिया जिज्जी। हाँ जिज्जी, हाँ, ऐसे ऐसे हमरे बेटौना करे, अब समझी जिज्जी। तब सही बाय। हाँ, हम तो जानी नाली गाछे परे जाई के। मुला हम तो कही थी बहिनी, जेका जवन काम मिला बाय, जौने की ताई सरकार पैसा दिया था, वका करे के चाही, ये सुनाई करे के चाही। अच्छा चला छोड़ा जिज्जी। अच्छा ए चटकीला जिज्जी, हमका नाई दिहु लड्डू, या बड़की जिज्जी के लाई के दई दिहु। हाँ? अरे दखिनहा बहिनी, तोहरे घर हम दई के आवत है लड्डू यहाँ। पहिले गए ललका खिया दिहो, आ तोहरे खिया दिहो तो बड़की जिज्जी खिया वही लागे आवत है। अच्छा चला ठीक बा जिज्जी, ठीक बा तो। अच्छा ए बड़की जिज्जी, एक ठी बात पूछे के रहा। कौन बात चटकीला, बतावा? अरे जिज्जी, हम कहत रहे बियाहवा करबू अपने झिनकुआ के? करे के हुए तो बतावा, बहुत बढ़िया लड़की देखे है। हाँ बड़की जिज्जी, हाँ चटकीला जिज्जी सही कहती हैं जिज्जी। झिनकुआ के बियाहवा कई दिया, खाना पीना बनावे से छुट्टी पाई जाबू। हाँ, पतोहिया आए कम से कम खाना पीना बनाई के तो दे। हाँ बड़की जिज्जी, करे के हुए तो बतावा, बहुत बढ़िया लड़की बा अबहिं निगाह मा। जिज्जी ज्यादा सोचा विचारा ना, हम तो कहती है लड़की देख लिया, लड़की बढ़िया हुए तो बियाह कई डारा झिनकुआ के। तोहरे बढ़िया रहे जिज्जी, तोहरे फायदा रहे, तोहरे आराम रहे। अरे केका आई बियाह तय हुअत बाटे? अरे तू आई गयो ललका, तू आई गयो। अरे देखा बहिनी, ये नहीं दोनों जनी हमरे झिनकुआ के बियाह तय करवावती हैं, कहती हैं झिनकुआ के बियाह कई दिया, खाना वाना बनावे से छुट्टी पाई जाबू। हाँ तो बड़की जिज्जी सही तो बाटे। अरे झिनकुआ के बियाह कई दिया, दुल्हनिया आवे लागे, पतोहिया आवे लागे, तो खाना पीना बनावे से छुट्टी पाई जाबू जिज्जी। हाँ तो लड़किया हुए जिज्जी, का नाव बाटे, कैसे बाटे लड़किया, काव करत है, काव नाई करत जिज्जी, कुछ पता बाय? अरे ललका, लड़किया जवनी बाय हमार भतीजी लागे, हमरे नैहरा वक्त हुए। अरे बहुत बढ़िया बाटे, यानी के कलुआ के एकदम जोड़ तोड़ के बाटे, जैसे ये यहाँ करिया वैसे उहो करिया बाय। हाँ तो कई लिया जिज्जी बियाहवा, हाँ ज्यादा सोचा विचारा ना। का करत है चटकीला जिज्जी, लड़किया का करत है, पढ़े लिखे बाय कि नाई? ए पढ़े लिखे बाय हो, तोहरे कल्लू कैथी ले पढ़े हैं? हमरे कलुआ पढ़े बाय हो बहिनी, 10वीं ले पढ़े बाटे, मुला पास अठई के हे बाटे। आ 9वीं फेल कई दिन महत्तर का, त फिर गुस्सा के मारे उ पेपरवे नाई दीस 10वीं के, चला गवा भाग के परदेस कमाई। अरे तो बड़की जिज्जी, हमरे कोयली एकदम ऐसे बा, हाँ, उहो 10वीं ले पढ़े बा, मुला अठई न पास बाय। आ जिज्जी, उ 9वीं पास बाटे, हाँ, अठई न पास बाय, 9वीं ले पास बाय। आ 10वीं पास होई जात जिज्जी। मुला का बताई जिज्जी, जब 10वीं में रही ना, तो गई रही एक दिन भैंस चरावे। अब भैंसिया का जनी कवन मेर दौड़ाए रही जिज्जी, मारिस ओके गोड़वे टूट गा। बेचारी गोड़ टूट गा, लंगड़ होई गा, वही पेपर के समय पेपर दई नाई पाइस परीक्षा, तो का पास करे? आ जिज्जी ओकरे बाद बेचारी पढ़बे नाई करिस। 9वीं पास बाय, उहो 9वीं ले पढ़े बाय मुला जिज्जी। हाँ? अरे जिज्जी, हम तो कहती है, बहुत बढ़िया जोड़ तोड़ के रिश्ता भिड़ाए हैं चटकीला जिज्जी। अब जिज्जी मिनहा ना करा, तय कइ लिया बियाह, और यही लागे बियाह कई डारा। अब की यही फरवरी में, हाँ। आ जिज्जी, फरवरी बढ़िया महीना रहत है, ना ज्यादा ठंडी रहे और ना ज्यादा गर्मी। बढ़िया हचक के नेवता खाई पूरी। को भैया बहिनी? हाँ, हाँ, दखिनहा, तुहका तो खाई न खाए का परी रहत है, पूड़िये ही खाई का। हाँ, तो और का जिज्जी, आखिर बियाहवा हुए तो पूड़ी बने ना, काहे ना खावा जाए पूड़ी? हाँ बड़की जिज्जी, हाँ, चट्ट मंगनी पट्ट बियाह। बियाह तय कइ लिया, आ बरिछा वरिछा कइ लिया यही नवंबर में, आ वही लागे बियाह कइ लिया फरवरी में। हाँ, फरवरी के बाद मार्च में दुलहिन आवे जाई लागे, गुलगुला पकौड़ी छाने जिज्जी। हाँ, तोहका बनवही को ना पारे होली के दिने। आ तोहिया नीक नीक बनाए, आ बैठे बैठे खायु जिज्जी। हाँ? अच्छा चटकीला जिज्जी, जौन लड़कियावा बतावत यहाँ, 9वीं ले तो पढ़े बा, पास ही बा, सिलाई उलाई करे जानत है, कपड़ा उपड़ा सियत है कि नाई, ब्लाउज उलाउज? अरे सिलाई तो उ सीखे बाटे, सिलाई, कढ़ाई, बुनाई सब आवत है। बढ़िया मेर मेर के डिजाइन डिजाइन के कपड़ा सियाई, बढ़िया डिजाइन डिजाइनदार स्वेटर बीनाई। अरे बहुत बढ़िया गुण ढंग वाली लड़की बाय। बस इहे ओमन तिनची कमी बाटे, सांवरी बाय बस। आ सांवर से का हुआ था चटकीला जिज्जी? गुण ढंग रहे के चाही और का। आ जिज्जी के कलुआ तो सांवर बाटे झिनकुआ, का उ गोरहर बाय मार? हाँ जिज्जी हाँ, तोहरे झिनकू जैसा है वैसे उहो बाटे, वनसे ज्यादा करिया नाई ना। का नावा बाय जिज्जी, का नावा बाय लड़कियावा के? नावा तो बाय राम दुलारी, मुला सब कोइली कोइली कहत ही बेचारी का। हाँ? कोइली? कवन नावा चटकीला कोइली? ए बड़की जिज्जी कहत ही नाई है, श्याम दुलारी नाम बाय, श्याम दुलारी। आ सब कोइली कोइली कहत ही वका। बचपनवै से, जैसे जिज्जी पदबिया नावा नाय हुआ था। अरे जैसे तोहरे झिनकुआ का कलुआ कलुआ कहा थी, वैसे वहू क सियान दुलारी ना बा, मुला सब कोइली कहा थी। अब समझिउ जिज्जी? हाँ? अच्छा, अच्छा। ए जिज्जी, कौनो बाती नाय ना हो, कोइली मोइली जवन नाव बाय, तवन हुआँ नाव बाय। आ हियाँ जबाय, त जिज्जी वके नाव अपने से धरवाए दिया जाए झुमका, झुमका कहि के गोहरावा जाए, तब तो भले रहे जिज्जी, हैं? हाँ? हाँ ललकी, हाँ, तै सही कहती है। अरे बड़की जिज्जी, अबहीं लड़की नाय देखी, बियाह नाय तय भा, आ पतोहिया के नाव पहिले धई दिही। अरे त केतना देर बाय लड़की देखे में, कहा त जिज्जी बिहान बलाई दी, बिहान देख ले लड़किया का। हाँ जिज्जी, हाँ, बिहान बढ़िया दिनो बाटे, बिहान का बलाई लिया जिज्जी। हाँ, त ठीक बा चटकीला बहिनी,